पतोहिया, पतोहिया रे! का जनी का नानी सबेरवे से घर में घुसर के करत ही। सबेर से तरी जून होई गए, अभी इनके खाना नाहीं तैयार भय, सब खवैया आई गए। आजकल का जितनी नई नबेली हुआ थी ना, सब घरहिन महिया घुसरी रहत ही। यहू जवानी मा आजा ढील हुआ थै। अबही नई नोसरी बाटी, इन्हें जल्दी जल्दी काम करे चाही फटाफट। ये और लुसुर लुसुर करत ही। लियो, आई गए बुढ़ऊ। खेते महिया रहेन तो खाना नाहीं भेजवाए सकत रहू, बैठ के बढ़िया आराम करत हू तू खट चढ़ के। नानी खनवा बनइहैं तब तो लइके आइब। अरे तैयार किहे होती खनवा तो हमहीं लइके चली आए होइत। सबेरवे से का जनी का घरहिन महिया घुसर के लुसुर लुसुर करत ही। इतनी जून होई गए, उनके खाना नाहीं तैयार भय। और हमार जमाना रहा, 5 बजे उठ के सहित माँज के खाना बनाई के धई देत रहेन। आधा मनई खाए पी लेत रहे, फिर से माँज धोए के चिकन कई देत रहेन। और इनके नानी के अबहीं खाने नाहीं तैयार भय। का जनी का सीख के आए बाटी नैहरवा से ये। खेते महिया धान काटत रहेन, मारे भूख के मारे पेट खुरचत रहा, आधे छोड़ के चला आयन। दुलहिन, ए दुलहिन, बुढ़ऊ तोहरे आई के दुआरे बैठा है, खाना वाना निकरबू कि ना निकरबू, कि बिहान निकरबे है खनवा? हे अम्मा, भौजी अबही खाना नाहीं बनाई, पूरा गांव घूम टहर के हम आई गेन, अबही इनका खाना नाहीं तैयार भय। का जनी भैया अभी बनाई कि नाहीं बनाई, जा तनका रसोइया झाँक के आओ तो, दुई तीन दाईं गोहराएन अभी सुनी नाहीं। हम न जाबे झाँके, आवे दियो भैया कहिया, संझा के फिर वनही से बात करी थे हम। हे सासू अम्मा, घरा महिया लकड़ी खतम होई गए, रात में चली गए रहन छता पहियर उतारे, हमें सुनान नाई है। जब दूसरकी बार गोहराऊ तब सुनेन तब आयन हम हिया। रोजे चली जात हू छता पहियर तू लकड़ी उतारे, कहियो तोहर खाना सवेरे नाई टाइम से तैयार रहत कि खाई लिए, और हमरी अम्मा रहत रही 5 बजे बनाई के सहित माँज के धई देत रही खाना। ए दुलहिन, सबेरेन 4 बजे उठ के और सहित माँज के खाना बनावे महिया लाग जावा करो। हियाँ सबेरेन सबके खाए का आदत है। मने तोहरे शर्म नाई लागत है? खड़ी हयू, तोहर देवर भूखा बैठा, तोहर ससुर भूखा बैठा, तोहर सास भूखी बैठी, और कहाँ गए अंगनू? उन्हें भूखेन पठे दियो काम पहियर। नाही सासू अम्मा, उन्हें खरती लंच पैक कइ दिहन है परेठा आलू का। और कल्हियाँ देवर राजा कहे रहे कि भौजी हो फरा बनाए दिहु नाश्ता महिया, तो उहे फरवा बनावे लागेन, यही से टाइम लाग गए। फरा बनावे में टाइम लागत है? हम जब बनावत रहेन फरा, सझवे कहिया दाल भिए देत रहेन, सुबेरे सिल पर पीस डारत रहेन, अब बड़ा बड़ा बनाए देत रहेन फरा, चार फरा का एक फरा, दुइ दुइ फरा सबका दे देत रहेन, होई जात रहा नाश्ता। और ये लुसरा बैठ के झीन झीन टिकुली गढ़त रही होइहैं, यही के नाते टाइम लाग इतना। सासू अम्मा, हमरे घर मा छोट छोट बनत रहा, बड़ा केहू खात नहीं, यही नाता बड़ा बनावे में हमें अच्छा नहीं लाग। खड़ी होई के हमरे महतारी से जबान लड़ावत ही। अच्छा लाओ, तैयार भये हुए फरवा तो दे दो खाई हम। बैठो देवर जी, लइके आई थे। तुमसे कही थे बूढ़ा, अच्छे से इन्हें ढंग के समझाए दियो कि सवेरे 4 बजे उठ के नहाए धोए के खाना सवेरे बनाई के धई दिए। अबही नया नया ब्याह भय बा, कुछ बोली तो नाई है, नहीं बाद में ठीक ना खाए बूढ़ा। हे अम्मा, भौजी कहिया मूड़े न चढ़ायू, दतिके रहो इनसे। सवेरे से संझा होई गए, अबही आए नहीं अंगनू ड्यूटी पर से। आवे तो उनसे धान कटौनी के मजूरी मांग लेई हम। अम्मा, ए अम्मा, बप्पा, ए बप्पा, तोरे सब खाना वाना खाए लिहो? हाँ बेटवा, हमरे सब खाना वाना खाए लिहन। ड्यूटी पर से आयो, गोड़ हाथ धोई के जाओ खाई लियो खाना। दुलहिन तोहरे अगोरत ही बैठ के। लियो अम्मा, समोसा और जिलेबी ले आई, तोरे सब जने खाए लियो। और छोटकनू कहाँ गए? उन्हों कहिया दे दियो। हाँ बेटवा, समोसा तो हमार कई रोज से खाए के मन कहत रहा, समोसा तो हमार फेवरेट है। यही के मारा तो ले आयन है समोसा अम्मा, काफी दिन बाद लेके आयन ये का हम। पैसा वैसा मिला हुआ तनख्वाह उनख्वाह जो ई, तो हमार धान कटौनी के कुल मजूरन के पैसा दे दियो तो। रुका रहा बप्पा, दो चार रोज में बस मिले ही वाला है। ठीक है अम्मा, जाई थे अब हम खाना खाए। अम्मा, भैया समोसा जिलेबी लेके आए हैं, हमें बताइन है। लिया बेटवा, थोरे तू खाई लियो, थोरे हमरे सब खाई ली, और थोरे ले जा अपने भौजी के दे आओ। का जनी कहाँ वही हमरे रहि गए, यतरा जून होई गए, औते खाना खातेन, बहुत जोर भूख लाग बा, हमरे रहाइश नहीं है अब। बूढ़ा हमार हो कि बहुत परेशान करें, सासू हमार हो कि बहुत परेशान करें। संझा सबेरे हमसे बर्तन मजुआवे, संझा सबेरे हमसे बर्तन मजुआवे। बर्तन न माजी तो हमें गरियावे, बर्तन न माजी तो हमें गरियावे। औते यमराज जल्दी, औते यमराज जल्दी, लई जाते बूढ़ा का उठाई हो कि बहुत परेशान करें। सासू हमार हो कि बहुत परेशान करें। लियो, गोड़ हाथ धोए के आए कि खाना निकालो, भूख बहुत जोर लागी है। कब्बे नाई से बैठ के तुही कहीं अगोरी थई। अम्मो खाए लिही खाना, बबुआ खाए लिहे और देवर जी खाए लिहे, बस खाली हमरे दुई जने बाकी हैं खाए का बस। घर भरे कहिया खवाई के खाना, तुहू खाई लीन करो खाना, हमें ना अगोरा करो, भुखाए जात होबू तू। ऐसे कैसे कहत हो कि बिना तोहरे खाए हम खाए लीन करी? अरे अभी हमार नया नया बियाह भय है, नई नवेली आए बाटेन, तो बिना तोहरे कैसे खाए ली? अरे बिहान का लड़के पड़के होई जाए, कोई पुरान चुरान होई जाई, तो खाए लेई, दूसर बात ही है। अब खाई ली खाना, अब सासू अम्मा कहिहैं कि देखो ई हमरे बेटउआ कहिया अगोरबे नहीं करती, पहले अपने खाए लेत ही खाना। अरे वाह, तहार सोच विचार बहुत अच्छा है, संस्कार। अच्छा ठीक है, जाओ दुई थरिया मइहाँ परस के ले आओ, फिर साथे बैठ के दोनों जने खाए लीन जाए। ठीक है हमरे सैया जी, बैठा, जाइत है हम परस के ले आइत है खाना। हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी, हाय दैया हौदी मा पारे जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, सोने की थरिया मा हम जेवनो जियई, हाय दैया हौदी मा पारे जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। होई गए सबेर, बुढ़ऊ हमरे निकर गए खेते कहिया। जाई कह दी पतोहिया से कि सौकेरे खाना बनाए दिए, लेके चली जाई खेते, नहीं कलिहंग निहाई तई है तो फिर टकटकई हैं। पतोहिया, ए पतोहिया। हाँ सासू अम्मा बोलो। कलिया तोरे सब जने हमें बोलत रहो, गरियावत रहो, बप्पा, तू, हमरे देवर जी। तो आज हम 4 बजे उठ के सहित माज के दाल, भात, रोटी, सब्जी, चाय, नाश्ता सब बनाई के रेडी कई के धई देहन सासू अम्मा। मने हमार छोटका भयो हमरे मेहररुआ कहिया डांटत है। अम्मा बप्पा डांटे तो चलो चले भरे के बड़ा बड़कवा हुए, लेकिन ये छोट होई के ये उ डांटे। अभी नई नौसर हुआ, वहो आए बे दूसरे घर मा, इतना बड़ा घर दुआर है, चार ठो गोरू बछरू सहित माजब, तनिका लेट लपेट होई जाए तो घर भर मिलके हमरे मेहरारू कहिया डांटे। जब हम कलिहे तोसे कहे रहेन भौजी कि हमें कॉलेज जाए के है और हमारे पैंट बुशर्ट प्रेस कई के धई दियो हमरे रूमे मा, तो अबहीं तक तू धरियो काहे नहीं, बताओ ई? का करी देवर जी, इतना काम रहा कि कलिहे हम टाइमिये नहीं पाएन। झाड़ू पोछा किहन, बर्तन खाना होना बनाएन, सबके कपड़ा लत्ता छाँट के फैलाएन, चली गएन खेते महिया, चारा काट के लाएन, सहादा काट के लाएन, ओका पीट के मशीनी महिया बाल के भैंसिन का चलाएन, खवाएन, हटाएन। अबहीं कुल काम कई के छुट्टी पाएन है देवर जी, जाइत हई। अब यही लागे प्रेस कई के तहार कपड़ा धई देइत है हम। चलो ठीक है दुलहिन, लेकिन आज खाना तनिका अच्छा से बनाए हो कि नाई बनाए हो? काल के खाना हमरे घर भरे कहिया तनिको नीक नाई लाग। यह मन कहत रहा कि उठाई के फेंक देई हम। इनके खाना वाना बनावे के थोड़ो सहूर बाटे, खाली झगड़ा करे का सहूर बा। यही के नाता तुसे कही थे अम्मा कि ज्यादा इन्हें मूड़े पर चढ़ाओ ना, नहीं ये खोपड़ी पहिया चढ़ जइहें। का जनी कौन ढंग सहूर सीख के आई है अपने घर से। ऐसे कैसे कहत हो देवर जी? आखिर महिया तू खायो खनवा, उहे अम्मा खाइन, बाबूजी खाइन, तोहरे सबका नुअन तेज लग। हम खाइन खनवा, तहर भैया खाए खनवा, उन्हें तनिको तेजे नहीं लग। लेकिन चलो कौनो बात है, कल तनिका नुअन ज्यादा होई गए रहा, तो रोज रोज खाना थोड़ो नमक तेज हुए। और देवर जी, काहे हमरे नैहरे वालन का कहत हो? जौन कहे के हुए तौन हम्मे कहो। तुहे न कहे तो केका कहे? आखिर महिया गुण सहूर सीख के तू नैहरवे से आए हो, तो तुहे न कहिए, तोरे नैहरे वालन का न कहिए तो और केका कहिए? चलो, हमरे अम्मा पापा हमरे मेहरारू कहिया बोली लिए, डांटी लिए, और महतारी बाप हुए, बड़ा बड़कवा है, लेकिन हमार भैया देखो हमरे मेहरारू कहिया कैसे बोलत है। छोट है, देवर हुए ये, और देवर भौजाई के तो प्रेम भाव के रिश्ता होत है, लेकिन ये देखो हमरे मेहरारू कहिया कैसे डांटत है। ये पढ़े जात है, फीस हम भरित है, तो ये अपना अपन प्रेस नहीं के पौते कपड़ा। अच्छा जाओ, खड़ी होइके टुकुर टुकुर हमार मुँह ना देखो, खड़ी होइके हियाँ बाढ़ो ना, जाओ खाना पैक कइके लेके आओ, जाई तोरे ससुर कहिया हम खेते महिया दे आई। अच्छा जाओ, खाना वाना पैक कइके दे दियो और हमार कपड़ा प्रेस कइ दियो और काल के हमार जूता धरा बाटे वका धोए के छत पे धइ के झुरवाए दिहू और इहो जूता इहो कपड़ा निकाल के जाब, इहो हमार धोए दिहू। मने देखो ले हाल, घर भर हमरे मेहरारू कहिया नौकर चाकर समझ के रखा है। अब ये ससुर के कपड़ो धोवे और छटबो करे, प्रेसो करे, जूतो इनके धोवे, ये तरो नहीं के पौते। जाए दो, अभी कुछ दिन चुपाई बान्हे रहब, अभी नाई बोलब, नहीं तब हमरे महतारी कहिहैं ई कि अभी नई नई आई, अउते ये मेहरारू के गुलाम होई गए। ठीक है सासू अम्मा, खाना पैक कइके हम बप्पा के लइके आइत है। का जनी कहाँ हमार बुढ़िया रहि गए, ई नाई कहिस कि लाओ जाई टाइम से खाना दे आई, खेते भुखान होइहैं। कल एक निहाई थी, आजा लुस लुस लगाए होइहैं। लाओ फोन कइके अपने बेटवा कहिया कहि देई कि अपने मेहरारू कहिया समझाई लियो, टाइम से खाना पीना बनाए धइ दीन करे। खेते बारी रही थे, सौकेरे हमरे भूख लाग जात है। अब 7 घड़ी सोई के उठत ही, तो ये नाई चले भैया। घंटिया तो जात है, लेकिन फोनवे नहीं भी उठावत है। हाँ, हेलो बप्पा, एक बात कान खोल के सुन लियो, अपने मेहरारू का अच्छे से अब समझाई लियो। अब वह हद से ज्यादा करे लागी, लुसुर लुसुर सारा दिन वही महिया झाड़ू पोछा बर्तन महिया लगाए रहत ही। कलिए उन्हें हमरे घर भर मिलकर समझायन है कि दुलहिन हो, सवेरे उठ के सहित माँज के खाना बनाई के तैयार कर दीन करो। हमरे सब खेती किसानी वाले आदमी होई, सब केरे खेते बारी खाइत है। मने देखो ले हाल, 10 बज गए और वही वह खेते खाना लेके नाहीं आई बूढ़ा। ई काव कहत हो बप्पा? आज तो हमार मेहररुआ 4 बजे उठ के खाना पीना बनाए के दे दीस है, 8 बजे पैक कर दीस है टिफिनिया। अभी अम्मा लेके गई नहीं खेतवा का? कहाँ, हियाँ तो वहीं केउ नहीं दिखाई पड़ा खाना लेके? अरे दादा रे दादा, आज तो हमार बुढ़वा फोन लगाई के हमरे बेटउआ से शिकायत करत बा। आज हमरे पतोहिया के तनिको गलती नाई बा। उ तो 4 बजे उठ के चाय नाश्ता खाना पीना बनाई के 8 बजे टिफिन पैक कर दिस। लावे महिया हम्मे देर होई गए, आज हमार गलती बा, हमरे पतोहिया के नाई। हमें पता है कि तू झूठ बोलत हो अपने मेहररुआ का बचावे खरती। तोहर मेहररुआ लुसुर लुसुर खानवे न बनाए होत। तोहर मेहररुआ बनाए होती तो हमार बुढ़िया अब तक खाना लेके आई गए होत खेते। नहीं बप्पा, हम झूठ नहीं बोली थी अपने मेहरारू का बचावे खरती। हमार मेहररुआ 8 बजे हमरे सामने में टिफिनिया पैक कई के अम्मा का दीस है कि लई जाओ दे आओ। अब पता नहीं काहे अम्मा नहीं आई लेके, कोनो कामे धंधा महिया बाझ गई। और अम्मा कहिया 2 घंटा होई गए घरा से निकरे। हे बुढ़ऊ हे, रख दियो फोनवा, खनवा ले आएन, अब लियो खाओ। अब बुढ़वा हमें बरबराबे करे। का रे बुढ़िया, जब हमार पतोहिया 8 बजे खाना बनाई के टिफिन पैक कई के तुहें दे दीस, तो तू अभी तक काहे नहीं लेके आयु? 2 घंटा होई गए तुहें खाना लेके आवे महिया, 10 बजाए दिहू। यह मना कहत है कि उठाई डंडा तुही कहिया काट डारी हम। पतोहिया के नाही गलती बा, हमरे गलती बा। आवत रहन खनवा लेके, रहिया महिया भुलान काका के मेहरारू मिल गई। बस बतुआए लागी अपने बिटिया के सुख दुख, अपने पतोहे के। बस वही महिया टाइम सारा बीत गए, हमार ध्याने नहीं पड़ा कि हम बुढ़ऊ कहिया खेते ले जाए थे खाना लेके। उठाई के डंडा तुहें सटियाए डारी। तू अपने घर के काम धंधा नहीं देखतिउ, दूसरे घर के पंचायत बहुत ज्यादा तू देखे लागियो। अरे दादा रे दादा, हमार बुढ़वा बहुत ज्यादा गुस्सा में पड़ा बा। लाओ खनवा दे के भाग जाई ऐसे, नहीं हमही कहिया सटियाए डरिहैं दादा। लाओ दादा, भाग जाई अपन जान बचाई के, नहीं कहूँ दो चार लाठी पड़ जाए हमरे ऊपर, ते बुढ़ापी महिया हाथ गोड़ जो अगर हमार टूट जाए तो खटिए ले लिए। भूख बहुत जोरे लागी है, लाओ बैठ के खाना खाई लेई अब, तब जाई घरे, तब बूढ़ा कहिए हम बताई। भूख बहुत जोर लाग है, पहले खाई लेई और घरे चल के पहले बूढ़ा से हिसाब किताब करी कि पतोहिया नहीं बिगड़ी बे, बिगड़ी तो तू है बूढ़ा कि टाइम से खाना पीना नहीं देतिउ। और आज वह आवे अंगनू हमरे ड्यूटी से, तो उनसे कह देई कि भैया हो, खादी के बाकी बा वकर पैसा दे दियो, सिचौनी बाकी बा वकर दे दियो, निरौनी बाकी बा दे दियो। ई मेर नहीं चलत कि जितना कुल कमाओ तोन तू घरहिन महिया सारा खर्चा दे दियो, खादी पानी का न दियो तू।